ललकी पतोहिया आई है, देखी चले का बनाइस है। अबही तक कत्ते दिन होइ गए, उनके हाथे कुछ बनावा खाए नहीं है, देखी चले का बनाई नहीं से है। बड़की मंझली क हाथे क तो बनावा खाए हैं, लेकिन अबही छोटकी क हाथे क बनावा नहीं खाए हैं। देखी कितना बनावत है, कितना नहीं बनावत है। छोटकी पतोहिया। हाँ सासू अम्मा। बोलत बड़ी जल्दी है हमार पतोहिया, एक दाएं गोहराओ तुरंते बोलत है। हाँ? हियाँ पतोहिया तनिक। आइत है सासू अम्मा, आइत है। हाँ सासू अम्मा, काहे खातिन बोलाओ, कुछ काम रहे का? पतोहिया तनुक हियाँ हमरे लगे तो बताई। का होइगा सासू अम्मा, कुछ जरूरी बात करे के का? का कहित रहे छोटकी पतोहिया कि आज तनिक प्याज की पकौड़ी खाए के मन करत रहे तो का बना देतू तनुकु? बड़की मंझली क हाथे क तो बनावा खाए हैं भाई, तुम्हरे हाथे केरी बनाई नहीं खाए हैं, तनिक बना देतू। वाह सासू अम्मा, इमा कौन बड़ी बात होइ गए है? तुम बैठो खाली, अब्बे हम बनाए ले आइत है। छोटकी, सासू अम्मा का कहते हैं? अरे बड़की जिज्जी, वो सासू अम्मा का कहते रहे कि तनिक प्याज केरी पकौड़ी खाए के मन करती है तो बनाए दियो। और बड़की मंझली केरे हाथे खाए हैं बनावा, तुम्हरे हाथे कबही नहीं खाए हैं। अरे सासू अम्मा, तुमहू हमसे कहे होती, अब्बे हम झट से बना के लेके चले आइतन। अरे तुमसे का कही, तुम हुआँ बाहर का काम करती रहो, यही लिए तुमसे नहीं कहन। हम सोचन ला छोटकी से कहि देई तो आज बना के ले आवे, उके हाथे क वैसो नहीं खाए रहन अबही, यही लिए कहि देहन छोटकी से। अरे जिज्जी, हम जाइत है, ले आइत है बनाए के अब्बे। जाओ छे छोटका, जाओ, अगर कुछ भूले बनायो तो बतायो तो बता देबे। ठीक है बड़की जिज्जी। अरे बड़की पतोहिया, अब तुम थोड़ा घर का काम वाम कम कीन करो, तुमहू वो मंझली चली जावा करो अपन घर का, बाहर का खेत पात का काम संभाल लीन करो। हियाँ घर का काम छोटकी संभाल ले, अब खाना पानी छोटकी बनावे आई है। अरे एकी खातिन कहित है बड़की पतोहिया कि देख के लावा गा रहे तो, तो बहुत अच्छी रहे, लेकिन अब जब गुण ढंग होए, खाना पानी सब कुछ बनाए लिए तब्बे तो। अरे हम सोचन कि थोड़े दिन तुम दोनों जनी बाहर का काम कर डारो और छोटकी सेनी घर का काम करवाए ले, तब्बे तो पता चली कि कोई गुण ढंग मालूम है कि नहीं मालूम है कि अम्मा का सिखा पठाइस है। तुम और मंझली पतोहिया दोनों जनी मिलकर तीन दिन बहुत बनायो खवायो, अब थोड़े दिन छोटकी को बनाए खवाए लिए दियो, तब्बे तो पता चली उके बारे में। वाह रे सासू अम्मा, तुम तो परीक्षा लीन करती जी की हो तो के। अब सासू अम्मा से तो कहि देहन है कि पकौड़ी बना के लेके आइत है, लेकिन हमका कुछ औते जाती नहीं है। अब का बताई, कैसे बना के ले जाई पकौड़ी, कुछ समझ में नहीं आवत है। हाँ? अब बेसन की पकौड़ी बनावे कहिन है सासू अम्मा कि प्याज की बनाओ। अब ओमा पता नहीं कत्ता का परी, कुछ समझ में नहीं आवत। हम तो कबहू देखबो नहीं केहेन है अपने मइके में बनावत कोई कहिया कि कत्ता बेसन डारत हैं, कत्ता प्याज डारत हैं, कत्ता पानी डारत हैं। तो हम कैसे बनाई पकौड़ी, अब कुछ समझ में नहीं आवत है। भगवान तुमहन कुछ हमका आइडिया दियो तो हम पकौड़ी बना के ले जाई सासू अम्मा के लिए, नहीं बहुत बड़ी बेइज्जती होइ जाई। एक तो गलती हमारी नहीं है, हम का करी, जब सब कोई बनावत रहा, भौजी होरी, अम्मा होरी, सब कोई बनावे तो कोई का देखी नहीं, खाली घूमे पे ध्यान देई, जैसी होए वैसी घूमे निकल ले फट दे, तो का करी? अब का करी, लाओ कि तो फोन करी अम्मा कहिया, तो अम्मा से पूछी कि अम्मा कितना का करी, कैसे पकौड़ी बनाई, तो फिर बनाए के ले जाई। हेलो अम्मा, नमस्ते। हाँ बिटिया, नमस्ते, नमस्ते। ए अम्मा, हमसे सासू अम्मा कहिन है पकौड़ी बनाओ प्याजे केरी, अब हमका बनावे के नहीं आवत अम्मा, हम कितना बनाई, कौन कौन चीज कत्ती डारी? हाँ? अरे बड़की जिज्जी, छोटका के देखो, तनिक सासू अम्मा पकौड़ी बनावे कहिन है तो अपनी अम्मा लगे फोन लगा देइस कि पूछत है कि कितना बनाई, कितना कत्ता का डारी। अरे बिटिया, जब घर पर कोई काम करे कहा जात रहा तो घूमे निकल लेती रहो, तो कबहू काम में ध्याने नहीं देहो, तो अब हम का करी? चलो अच्छा बताइत है, किचन में पहुँचो, बताई। सुनत बिटिया, जितना जितना बतइबे वह तना वह तना बनायो सब। अरे छोटकी, तनी फोन रखो तो सही। अरे मोरे दादा रे, अब जेठानी जी आई गई हैं, अब ई का अपने मन में सोचिहैं कि बताओ इनका पकौड़ी बनावे के नहीं आवत है। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, तुम जौन हमरी बातें सुन रहे हो सब सही बातें आही। बड़की जिज्जी, हमका पकौड़ी बनावे के नहीं आवत है। वाह रे छोटका, काहे अपने अम्मा के फोन मिला देहो सुबेरे सुबेरे? अम्मा से नहीं पूछे का जरूरत रहा है? अरे हमसे पूछे होतू, जैसे अम्मा बताई वैसे हम बता देबे, तो काहे उनका परेशान केहो? अरे छोटका, जौन कुछ ससुरार मांग नहीं आवत होती है तो महतारिन का नहीं परेशान कीन जाती है बार बार तनी तनी बात खातिर। नहीं तो जेठानिन के ऊपर सबसे ज्यादा आरोप आवत है कि जेठानी बताओ घर मा, देवरानी कहिया बतायो नहीं सकती हैं, तनिक तनिक बात खातिर महतारी फोन करती हैं पूछे खातिर। अब आज से नी छोटका तुम अपनी अम्मा के न परेशान करिहो फोन करिके। अब जौन कुछ पूछे के होई तो हमसे दोनों जनिन से पूछे, हम दोनों जनी बतइबे। हमार पे जन फर्ज है बतावे के यार, बड़ी हैं तुमसे, बहनी हैं तुम्हारी। सही बात कहो जिज्जी, हम जनते नहीं रहन यह चीज कि तुम सब कोई बता दिया हो। हम सोची रहा जो हमार जान जइहो कि नहीं बना पउती हैं तो मजाक उड़इहो। यही से हम सोचित रहे अपनी अम्मा के लगे फोन करके पूछ लेई कि कितना पकौड़ी बनती हैं। अरे छोटका, कैसी बात करती हो? हमहू जब नए नए आए रहन तो हमको कुछ नहीं आवत रहा, तो यहाँ हमार जिज्जिन, बड़की जिज्जिन बताइस रहा सब कुछ, हमका कुछ नहीं आवत रहा। हमरो तीन तीन भाभी रहे घर मा, तो सब काम करती रहे, हम कुछ करते नहीं रहन, तो यही लिए हमहू को नहीं कुछ आवत रहा, तो बड़किन जिज्जी सब हमका बताइस रहे। आज से छोटका, अब अम्मा फोन करे कोनो जरूरत नहीं है, सब काम, सारा गुण ढंग सब बड़की जिज्जी सिखाइहैं, सब सिखा देहैं। और चलो हमरे साथे, चलो हमरे रसोइया में है, तुमका बतइबे कितना कितना बनावे के है। चलो चलो छोटका, हम मंझिलकी जिज्जी तुम्हरी दोनों जनी मिलके तुमका बता देबे आज, जब फिर कबहू सासू अम्मा कहिहैं बनावे के है तो अपने मन से बना लीन केहो। ठीक है बड़की जिज्जी, बतावे के लिए धन्यवाद। अरे छोटकी, दो आलू रखे हैं, थोरी पकौड़ी आलू केरी बना लिहो गोल गोल काट के यहाँ, और थोरी प्याज केरी बना लिहो। हम का कहित रहे बड़की जिज्जी कि जब तक हम पकौड़ी बनइबे, अब पकौड़ी तो बता देहे हो बनावे के, अब तनी की गानो एक हमका बता दियो कैसे गावा जाते है, तो हमहू गा लेबे इतना। अब देख ले, अब इनका गानो नहीं आवत है, अब इनका हमका गानो बतावे के परी। अरे बड़की जिज्जी, नहीं आवत है, अब बता दियो, गानो एक गा दियो, तनी हमहू सुन लिया। चलो अच्छा, अत्ता कहती हो तो एक सोहर सुनाए देत है। 3:30 बजे ललना जलम लीन्हो, 3:30 बजे, 3:30 बजे ललना जलम लीन्हो, 3:30 बजे। 3:30 बजे ललना जलम लीन्हो, 3:30 बजे। 3:30 बजे ललना जलम लीन्हो, 3:30 बजे। सासू जो आवेंगी चरुआ चढ़ाएंगी, सासू जो आएंगी चरुआ चढ़ाएंगी। 3:30 बजे तिलरी जरूर देना, 3:30 बजे, 3:30 बजे तिलरी जरूर देना, 3:30 बजे। सासू जो आएंगी चरुआ चढ़ाएंगी, सासू जो आएंगी चरुआ चढ़ाएंगी। 3:30 बजे तिलरी जरूर देना, 3:30 बजे। 3:30 बजे ललना जलम लीन्हो, 3:30 बजे। ले बड़की जिज्जी, सोहरो खतम होइगा, हमरी पकौड़ी बनी गई। तब तक जाइत हम सासू अम्मा के दे जाए बड़की जिज्जी, तो लौट के आई तो फिर पकौड़ी खाओ सब कोई, चाय पियो। अरे नहीं छोटका, तुम जाओ पहले सासू अम्मा के दे आओ जाए, बाद में हम पंजे बढ़िया चरफरी बनावा जाई, नमक मिर्चा खूब तीखा डार के यहाँ तब खावा जाई। सासू अम्मा ज्यादा करू नहीं खाती हैं, उनके पेट में जलन परे लागती है, लैट्रिन आवे लगती है, यही लिए भी नहीं खाती हैं ज्यादा करू। ठीक है बड़की जिज्जी, रुको फिर हम दे उनका, तब आई अपनी सबके खातिर बनावा जाए तीखी तीखी। सासू अम्मा, ओ सासू अम्मा, देखो हम इधर पकौड़ी आलू के और प्याज मिला के यहाँ बना लाए तुम्हरी खातिर, उठो खाओ। सासू अम्मा, ओ सासू अम्मा, उठो, पकौड़ी ले आए हैं, खाओ। अरे ले आयो पतोहिया बनाए के यहाँ, तनिक हवा चलत रहा बढ़िया बढ़िया, पहुड़ हैं तो सोए गए, नींद लाग गई, नहीं जान पाएन। अत्तिन बनाओ का पतोहिया, और सबके खातिर नहीं बनाए हो? नहीं सासू अम्मा, तुम्हरी खातिर अत्ती बनाए हन, और बाद के बनइबे। बड़की जिज्जी कहिन पहले सासू अम्मा के दे आओ खाए, तके लौट के आओ तो बनाओ फिर। पतोहिया जाओ बड़की मंझली के यहाँ दोनों घुराए लाओ सबका, तो सबको इकट्ठा खाओ बैठ के साथ है। बड़की जिज्जी, मंझली जिज्जी, सासू अम्मा बुलौती हैं, यहाँ आओ। आइत है छोटकी, आइत है, पता नहीं कहूँ नमक उमक न ज्यादा होइगा हो, मिर्चा नमक। ठीक है सासू अम्मा, आवते हैं सब जने, कहिन है जिज्जी आइत है। आओ पतोहिया, सब जने मिलके खावा जाए पकौड़ी। और बेटवा सब कहाँ गए हैं, उन्हों खा लेते। अरे सासू अम्मा, वे सब गए हैं कहूँ कामे से नहीं बाहर घूमे, कहती हैं अब्बे घूम घाम के अइबे तो खइबे, तुम सब कोई खाओ। आओ तीनी जनी बैठो, साथे खावा जाए एक्के में, यहाँ अकेले हम ना खइबे, अकेले नहीं अच्छा लागत है। अरे सासू अम्मा, तुम खाओ, ये तनिक कम नमक मिर्चा वाली आई, हमका अपने ना अच्छी लगी है, तुम खा लियो। अब अउरी चरफरी खूब करू करू बनाई छोटकी, तो हम पंजे खाई। हाँ अम्मा, खा के देखो, बताओ कितन की बनी है, कितन की नहीं बनी। हाँ पतोहिया, देखन तो बहुत अच्छी लगती हैं, कुरकुरी लगती हैं, अब खाई वो तो पता चले। सासू अम्मा, पहली बार बनाए हैं, हम अपने यहाँ कबहू पकौड़ी कोई बनाए नहीं रहे, हमका आवत आवत नहीं रहे, तो हम अपनी अम्मा से फोन करके पूछित रहे, तो बड़की जिज्जी कहिन, कहिन अम्मा के ना परेशान करो, हम बता देबे। तो सासू अम्मा बड़की जिज्जी बताइन है, तो वही तना बनाए हैं, देख लो कुछ कम ज्यादा तो नहीं है। यू काम तुम बहुत बढ़िया करेउ बड़की, बड़की बता देहो इनका तो बहुत ठीक करेउ। यू कि जौन गुण ढंग इनका ना होए तो तुम सब सिखा देहो तो बहुत अच्छा लागी। बड़की पतोहिया बता देहो तो अच्छा रही, काहे से नहीं अपने घर पर यहो अपने मम्मी पापा के भौजाइन के बीच में रही है, दुलारी रही है, काम वाम नहीं करिस, ई लिए नहीं आवत होई बनावत। जब रहे लगी घर परिवार में यहाँ तो धीरे धीरे सब कुछ बना लेई, वहू सब सीख जाई। सासू अम्मा, हमहू अपनी भौजाइन के बीच में रहित रहा, कोई काम नहीं करित रहा, हमहू तो कुछ नहीं बनावे का आवत रहा है, तो सब बड़की जिज्जी सिखाए नहीं देहिन? जब हमका सिखा देहिन तो इनका काहे ना सिखाइहैं, टेंशन न लियो। हेलो, हाँ भैया, का बात है? अम्मा के तबीयत खराब है? काहे, का होइगा? कहाँ है? हॉस्पिटल में? कौने हॉस्पिटल में? हाँ, आइत है भैया, अब आइत है, तनी सासू अम्मा से नी पूछ ले, देखी का कहती हैं तो फिर आई। सासू अम्मा, ओ सासू अम्मा, अरे कहित रहे हमार अम्मा बीमार, हमका मइके पठुआ देते तनिक। काहे पतोहिया, का होइगा? मइके में का होइगा है? कोई बीमार उमार है का? काहे पतोहिया अत्ता चिंतित हो, का बात है बताओ? अरे सासू अम्मा, वो फोन आवा है तो वह बताइन है कि अम्मा बीमार हैं, अस्पताल में भर्ती हैं, तो वह सोचित रहा देख आई जाए। अरे पतोहिया, इमा चिंता करे कौन बात है? महतारी है, बीमार है तो जइहो न देखे, महतारी महतारी होती है, चली जाओ तुम, देखियो दुइ चार दिन जौन सेवा पानी करे क होई कइ लिहो। जा पतोहिया, तुम घर की टेंशन ना लिया बिल्कुल, देखो बे बेटा फोन लगाओ जा कहाँ है, आवे तो तुमका लेके जाए। जा बड़की जिज्जी, तुम जाओ देखे, घर की टेंशन ना लियो, जौन कुछ उनका ना आवत होए तो हम बता देबे खुदे, तुम टेंशन ना लियो बिल्कुल, बिना टेंशन के जाओ, मम्मी मुलाकात करके आओ। सही कहती हो मंझिला, चले जाई हम, अम्मा देख आई जाए। हाँ बड़की जिज्जी, जाओ तुम, बिल्कुल टेंशन न लियो। जाओ जिज्जी, तुम जय दिन मन होए रुके, तय दिन तुम रुकी लेहो, रुकी के सेवा कई के तो तुम आयो हियाँ, टेंशन न लियो। जाओ पतोहिया, तुम अब टेंशन हियाँ के बिल्कुल न लेहो, जौन काम होई तो ई सब कई लेहैं, जौन कुछ न सपार पइहैं तो हम बता देबे, करवा लेबे। सबका सबका बहुत बहुत धन्यवाद हमका पठावे के लिए। बहुती हैं देवरानी तो मार गुस्साए लगती हैं कि जाए अपने नौरे में बैठे हैं, हम काम करी, लेकिन हमरी देवरानी तनकी नहीं है। हमरी देवरानी बहुत अच्छी हैं, बहुत हैं, दुनिया में नंबर 1 देवरानी है हमरी, इतना सबका मिले देवरानी। अच्छा फिर मंझिला हम जाइत है, तैयार होई जाए जल्दी जल्दी तो चले जाए, न फिर बड़कऊ अइहैं तो अब कहिहैं भाई तुम तैयार ही नहीं होई गए। चलो जिज्जी, अब फिर जल्दी जल्दी जिज्जी की तैयारी करवा दीन जाए तो चली जाए फिर तो और काम करा जाए। हाँ चलो छोटका, फिर चलो। अरे जिज्जी, लाओ बाल्टी हमका दे दे दूधे के, हम लेहे चली घर का। अरे छोटका, हम लेहे जाबे बाल्टी, तुम काहे परेशान हुई हो? अरे जिज्जी, हमरे रहते हुए तुम काहे बाल्टी ले जइहो? जिज्जी, चलो बड़की जिज्जी से तनी फोन करके पूछो, पता नहीं उनकी अम्मा की तबीयत हलुकान कि नहीं हलुकान है। आए गई तुम्हारी बड़की जिज्जी, याद करती रहो ना बड़की जिज्जी, कहीं आए गई। अरे बड़की जिज्जी, बड़ी जल्दी आए गए, काहे तुमसे कहे रहन कि हियाँ टेंशन ना लेहो, अम्मा के दुइ चार दिन सेवा कई लेहो, रुक लेहो तब आयो। अरे मंझिला, हम चले आए की खातिन कि अम्मा भी हलुकाए गई रहे थोड़ा, तो हम कहन चले जाई, भैंसी हैं और घरहू काम है, दोनों जनी हो परेशान हो जी हो, इसलिए हम चले आए। अरे अम्मा हमरी कहिन हम हलुकाए गए हैं, तो तुम बिटिया चली जाओ। अब वो तुम्हारी देवरानी वही ज्यादा बाहर निकलती नहीं है छुटकई, तो मंझिला अकेले कितना काम करिहैं, तो वह अम्मा कहिन जाओ, तो फिर हम चले आए। चलो जिज्जी, फिर चाय बनाई तो तुमका पियाई। हाँ चलो छोटका। चली जा रही है भैया उम्र धीरे धीरे, चली जा रही है भैया उम्र धीरे धीरे, पल पल आठों पहर धीरे धीरे, पल पल आठों पहर धीरे धीरे, चली जा रही है भैया उम्र धीरे धीरे। करते रहोगे जो भजन धीरे धीरे, करते रहोगे भजन धीरे धीरे, मिल जाएगा वो सजन धीरे धीरे। चली जा रही है भैया उम्र धीरे धीरे, चली जा रही है भैया उम्र धीरे धीरे। सासू अम्मा, ले चाय पी ले, चाय लाएन तुम्हरी खातिर। अरे पतोहिया, तुम कब आए गए? हम जान नहीं पाएन। अरे पतोहिया, काहे चली आई हो तुम? तुमसे कहे रहन दुइ चार दिन रुक के सेवा कई के अम्मा के तब आयो, ठीक उक हैं भला कि ऐसे चली आई हो? अरे सासू अम्मा, अम्मा कहिन तुम जाओ अपनी देवरानिन का संभारो जाए, और हम यहाँ ठीक हन, हलुकाए गए हैं, जाओ। तो हम सासू अम्मा चले आएन, फिर का करी? अच्छा, वो तो सब ठीक है, लो सासू अम्मा चाय पियो अब, नहीं तो ठंडा जाई। अच्छा ला पतोहिया, लाओ पी लेने, ठंडा जाई। छोटकी पतोहिया बनाइस है चाय, तो आज तो हमरे मन की चाय होई, खूब पीब आज। अरे सासू अम्मा, एक बात जरूरी करे रहा तुमसे तनिक। अरे पतोहिया, का बात, कौन बात है बताओ? अरे सासू अम्मा, का कहित रहे कि हमार तनी कनिकर बाला एक टूटि गवा है, तो का तनी बनवा देतिउ। बाला टूटि गवा है, तो ऊ तो हमका लागत बड़की पतोहिया के बाला टूटि गवा रहे, हमसे कहत रहे बनवावे के है, लेकिन बनवाए नहीं रहे। अरे सासू अम्मा, हमार कोई बात नहीं है, हम तो पितरियो केर पहिन लेबे बाला, हम पितर केर लइके पहिन लेहे हैं 50 रुपया केर, छोटकी नहीं है भाई, ओके खातिर लइ दियो। अरे नहीं पतोहिया, ऐसे कोई बात नहीं है, तुमहू तो देखी थे कब से लेहे नंगे कान घूमती आई हो, और अब छोटकी के बनी है तो साथ है तुम्हारी बन जाई है, पैसा कौड़ी नहीं रहा, यही लिए नहीं तुम्हार बनवाए रहन। अरे हम कहित रहे बड़की पतोहिया कि चलो तीनों जनी, तीनों जनी खातिर एक एक जोड़ बाला लइ दे चले, और जौन पुरान जी के पास होइहैं तो परे रह दियो। अरे नहीं सासू अम्मा, तुम छोटकी के लइ दियो जाए, हमका कोनो जरूरी नहीं है, हमारे हम काम चला करी। फालतू में पैसा खर्चा करी हो, पैसा ऐसा ऐसा ही तो है नहीं घर में। जब होइहैं तो फिर हमका बाद में बनवा देहो, अब दू जने का पहले बनवा दियो जाए, ज्यादा जरूरी। अच्छा चलो ठीक है, तुम लोग अपन समझदारी खूब दिखाती हो। चलो ठीक है, फिर हम जाते हैं, चाय वाय पी लियो तो फिर जाते हैं ले। वाह पतोहिया वाह, बड़ी अच्छी चाय बनाए हो। का मन करत कि अगर लोटा खाड़ मिल जाए तो पी ले खूब। चलो ठीक है, तुम सब कोई अपन काम करो, हम जाते हैं घंटा घर से, जाते हैं अमित के लिए दुकान से नहीं, अब ले आते हैं। ठीक है सासू अम्मा, जाओ, अब हमरे पंजन खातिर मन ना परेशान हो, तुम छोटकी खातिर लाओ जाए के बाला टूट के बदल के, हमरे पंजन खातिर ना लाओ। अरे हम का कहत रहे छोटका कि तनुक से रत्ती आराम कइ ले, तुम सब कोई जाओ आराम कइ लियो, तब फिर काम काज करा जाए। अरे नाही जिज्जी, तुम आराम कइ ले, जाइत है हम सब कोई काम कइ ले। अरे जिज्जी, तुम गई रहा हो अम्मा के देखा तो थक गई हुई हो, तो पहले तुम थोड़ी देर आराम कइ लियो, हम जाइत है काम कइ ले। बहुत अच्छी हमका देवरानी मिली है, भगवान करे है तिनका सबका देवरानी मिल जाए, बहुत नीकी है, एकदम बहिनिन तिना है। का बात मोटका, बहुत आराम फरमा रहे हो इस समय, कहाँ है तुम्हारी देवरानी दोनों? तुम्हारी देवरानी कहाँ है? तुम ही आराम फरमा रहे हो, उनका कामे पे लगा देहे हो ना। अरे उनसे हम कहन तो रहा कि हम आराम कइ ले, तुमहू जाओ तनुक आराम कइ ले, तब काम करा जाए। तो वे कहे, "नहीं जिज्जी, तुम आराम करो, हम जाइत है काम कइ ले तनुक।" हम काहे दोनों जने न काम में लगइबे? वे अपने मन से खुदे कहिन कि तुम जिज्जी आराम करो, हम जाइत है काम कइ ले, बाहर झाड़ डारी चले, बर्तन उर्तन मांज ले। चलिए अपनी दुल्हन से कुछ परीक्षा लेई, देखी का कहत। हम का कहित है कल्लू की अम्मा? अरे बताओ का बात है, चाय पकौड़ी बनवा दे का? अरे चाय वाय हम पी के आए हैं चौराहा से नी, चाय समोसा सब खा पी के तब आए हैं। कहित रहा कि या तनख्वाह मिली रहा है तो वह ले रख लियो। अरे कल्लू बप्पा, हमका काहे देत हो तनख्वाह? हम का करी का? या ले जाओ अम्मा के दियो जाए, तीनों बेटवन के कमा के लावत है, अम्मा के देत है, सब अम्मा धरत है, खर्चा चलावत है, हम का करी? अरे नाही मोटका, बता देबे हम अम्मा से नी कि ई महीना के तनख्वाह नहीं मिली है, ना बताओ तुम अम्मा से नी, बस चुप्पे धरे रहो, कामे आई। रख लियो, अब हम जाइत है, हमका कुछ काम है बाहर। अरे बाप रे, अब सासू अम्मा आइ गई, अब का करी? सासू अम्मा जल्दी आइ गयो। अरे बड़की पतोहिया, जाओ मंझली पतोहिया, छोटकी पतोहिया, सबका बुला लो, सबके खातिर लाए हैं, सब कोई ले लियो। अरे ठीक है सासू अम्मा, उनका तो बुला लेबे करबे, लेकिन पहले कल्लू बप्पा तनख्वाह पैसे है, आज तो दइगा है, ले रख दियो जाए। अरे हमका काहे देती हो पतोहिया, इनका रख लियो जाए, जैसे तुम तैसे हम, तुमहू रखियो, हमहू रखबे, बात तो याकै है। अरे तुमहिन रखो सासू अम्मा, ने हमसे कहूँ खोए जइहैं तो हमका कल्लू बप्पा बरबरेबो करे कि कितना धरे रहो, खोवा देहो। अम्मा लाए सामान, देखो अच्छा बोलाइत है सबका तो फिर देखा जाए। छोटकी मंझली यहाँ आओ, अम्मा सामान लाए यहाँ देखो है। अरे छोटका मंझिला देखो अम्मा लाई सामान, जौन मन की होए तौन ले लियो। दइमा लाए हन साड़ी, तीनों जनिन खातिन लाए हन, और तीनों जनिन खातिन सामान लाए हन, देख लियो जौन मन की होए तौन ले लियो। अरे सासू अम्मा मना कहे रहन कि परेशान ना होए, तबहू मार परेशान हो गए, फालतू हम लाए हमरे पंजन खातिन, छोटकी खातिन लाए तू बस। अरे नहीं पतोहिया, हमरे लेखे तो तीनों पतोहिया बराबर ही हो, तो हम या खातिन कितना ले? अरे ले पतोहिया, तीनों जनी आके एक साड़ी पसंद कर लियो, जिका जो नीक लागे वो ले लियो। अरे सासू अम्मा, पहले छोटकी ले लिया, जौन उके मन की होए, तके मंझली ले लिया, जौन बची उके बाद में हम ले लिया। अरे सासू अम्मा, उनका ज्यादा जरूरी है, वो लाल पीली हुई ले लिए छोटका मंझिला, उके बाद में हम ले लिया, कौनो ले लिया। अरे जिज्जी, यह बात तुम काहे कहती हो? का तुम पुरानी काहे में हो गई हो? बड़ी बड़ी हो तुम, तुम बड़ी हो, तुम पहले ले लियो, उके बाद में हम पहले ले आब। ले बड़की जिज्जी, या वाली साड़ी लियो तुम, तुम्हरी खातिन या हम पसंद करें, तुम्हरे ऊपर या ज्यादा अच्छी लागत है। अरे वाह छोटका, अत्ता डार्क कलर, यो लाल लाल हमका देहे हो, यो सब तुम्हरे ऊपर अच्छा लागी, तुम नई नवेली हो भाई, हम होइ गए ने पुरान, हमरे ऊपर यो लाल रंग ना नीक लागी। हमका कोनो हल्के कलर की दे देहो, हम ले लेबे, वा तुम ई चटक वाली तुम ले लियो दोनों जनी। वाह रे पतोहिया, तनी समझदारी दिखाई है तो तुम संझा तक के साड़ी कपड़न के बंटवारे कीन करी हो, वही बाकी बाला साला दिखावे के परे हैं। अरे मोरे राम रे, अरे भगवान, का होइगा हमरे, हम अचानक गिर काहे गएन? अरे मोरी मैया रे, बड़की जिज्जी, सासू अम्मा का होइगा? अम्मा, ओ अम्मा, अम्मा, ओ सासू अम्मा। अरे छोटका, सासू अम्मा तो नीचे गिर गई है, का होइगा सासू अम्मा? अरे कलुआ बप्पा, कहाँ गए? देखो हियाँ सासू अम्मा का होइगा है, उठती नहीं है। अरे मोटकी, का होइगा है? अम्मा काहे गिर गई है खाले? अबही तो तुम सब जनी अम्मा से बतलाती रहो, इतनी देर में अम्मा केरे का होइगा, अब कितना गिर परी? अरे देखो आ जेठ जी, पता नहीं का होइगा है अम्मा केरे, वही बतलाते बतलाते गिर गई अचानक। अम्मा, ओ अम्मा, का होइगा? अरे तुम सब कोई परेशान ना हो, अब जाइथे हम ओला बुक कइ ले जाए, वही से नहीं लेकर अम्मा का हॉस्पिटल जाइथे जल्दी से। ऐसे का होइगा है सासू अम्मा कहिया? बड़की जिज्जी, अब का कीन जाए, वही तो बतलाती रहे, अब तो अचानक बीमार होइ गई सासू अम्मा, का होइगा? अरे छोटका, का करी हम, सासू अम्मा हमरी बड़ी नीकी रहा है। भगवान जी से दुआ मनाओ, हे भोलेनाथ, हे शंकर भगवान, हे राम जी, हमरी सासू अम्मा नीकी होइ जाए। हे भगवान, सासू अम्मा के हमरी नीकी कर दियो। सासू अम्मा हमरी बहुत नीकी है, हमरे सब परिवार का जोड़ कर रखती हैं, सबका एकम लेके चलती हैं। बड़की जीजी, तुम टेंशन न लियो, सासू अम्मा ठीक होइ जइहीं, भगवान हमार सबकी बिनती जरूर सुनिहें। आ गयो कलुआ बप्पा, का बताइन डॉक्टर अम्मा कहिया? अरे का बताई मोटका, का बताइन है अम्मा कहिया, अम्मा कहिया बहुत गंभीर हालत बता दिहिन डॉक्टर। जेठ जी, ऐस कौन बात बता दिहिन है सासू अम्मा कहिया डॉक्टर कि जो वह संभाली न जाए? जौन कुछ होई सब जने हन नहीं, मिलके संभारा जाई। अरे का बताइन है मोटका, वो अम्मा के यार बताइन है कि या किडनी खराब है तो उका बदले के परी, तो उमा लगिहैं 4-5 लाख रुपया मोटका, तो का बताई रुपया कहाँ से आई इतना? अरे टेंशन न लियो जेठ जी, थोरी थोरी मदद सब कोई कर दीन जाई तो व्यवस्था तो होइन जाई। अरे टेंशन न ले तुम कलुआ बप्पा, थोड़ा बहुत व्यवस्था सब कोई कर लीन जाई। हमहू अपने मइके से थोड़ा बहुत मांग लेबे, और मंझिला मांग लेइहैं थोड़ा अपने मइके से नहीं, बस सब कुछ जुटाए कहिया बस व्यवस्था होइ जाई। कतनी व्यवस्था कइ लिया हो मोटका, मंगिहो सब कहूँ कहूँ 2-3 लाख मिल जाई बस, इससे ज्यादा ना मिली, और बाकी व्यवस्था कितना हुई? अरे मोटका, 10-50 हजार रुपया कोई से नहीं मांग लियो, इससे ज्यादा 2-4 लाख कोई से मांगब नहीं ठीक होत है। अरे जेठ जी, ऐसा ना कहो, जौन हमरे सबके पास जेवर है वह सब बेच डरबे, सासू अम्मा से बढ़ के नहीं है, सब जेवर बेच के हैं, बेच बुकन के उनका किडनी बदला दियो। कहे से कि जेठ जी, हमरी सासू अम्मा अतनी नीकी हैं, सबका जोड़ी चलती हैं, हमका सबका कतना मनती हैं, तो हमरो सबका फर्ज बनती है कि हमहू सासू अम्मा कहिया हमेशा नीक रखी। अरे छोटका, बात तो तुम सही कहो, बिल्कुल सही कहो। गहना दिहिन तो सासू अम्मा है, जितना गहना है वत्ता, अभी बीमार है तो बेच दीन जाए, तो कहे सासू अम्मा अतनी नीकी है, जब नीकी हो जइहैं तो फिर सब खरीद दे। जाओ सब कोई फिर ये बत्ता कहती हो तो जाओ अपन अपन गहना लेके आओ जाए, सबका ले जाए जल्दी बेच के यहाँ पैसा तुरंत इकट्ठा करी, डॉक्टर कहें तुरंत ऑपरेशन होए के चाहिए तुरंत। वाह भगवान, परिवार होए तो वैसा होए। बताओ हमरी बहुरिया अत्ता नीकी है कि बताओ हमरी खातिर अपन जेवर गहना बेचक तैयार होइ गई। अब बहुत है तो चाहे जो कोई जौन कुछ होइ जाए जी का, कोई पैसा ना दे हाली, कोई कही कि ठीक होए कि ना ठीक होए, कोई से मतलब ही नहीं। अरे पतोहिया, इधर आई हो तीनों जनी कि दूरिन ठाड़ी रही हो? अरे सासू अम्मा, ठीक होइ गए हो कुछ? तुम पैसा की चिंता ना करो, पैसा व्यवस्था हम सब कोई कर ले हैं। एक बात कान खोल के सुन लियो पतोहिया, गहना गुरिया बेचे कोई जरूरत नहीं है, हम तो तुमका पाके धन्य होइ गए, धन्य। अरे पतोहिया, तुम हमार चिंता ना करो, गहना गुरिया बेचे कोई जरूरत नहीं है। रुपया हम अत्ता जमा केहे रहन कि हमार ऑपरेशन होइ जाए, रुपया बची जाए तुमरे सबके खर्चा भरे। बैंक में हमरी 15 लाख रुपया जमा है। बनवारी बेटवा, जाओ तुम रुपया निकाल लो बैंक से नी। सासू अम्मा, तुम काहे परेशान हो अत्ता? अरे पतोहिया, तुम बात मजाक में न लियो, हम सही रखे हैं पैसा, अब्बे लइहैं तुमरे सबने निकाल के। परिवार हो तो यही तनका हो चाहिए पतोहिया, ऐसा परिवार पाके तो हम तो धन्य होइ गए, धन्य। और भैया बहनी, हमारी कॉमेडी कैसी लगी, कमेंट करके जरूर बताइएगा और हमारे वीडियो को लाइक सब्सक्राइब करना ना भूलिएगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।